का भे हो चटकिलिया, तुमका खनवा वनवा दियत ही अब कि नाई? मने जस मेरी करत रही ही तोहरे सथवा में, नीक बर्ताव करे लागी हो खदियरू क माई? अरे हमार सखी हो, कैसे कही कि खनवा पनिया दियत ही, वही खटियावा पर घुरचित है, सुबेरवा का ठंडी लागत है, जूड़ी आवत है, एक ठो चादर दइ दिए बाय ओढ़े के, नाई दियत ही और कुछ ओढ़े खाए पहिने के। अच्छा ना रो, ना रो, रो ना, हमरे किहाँ से आज कंबल उठाए लइ जायो, हैं? और का बोलत, हमरे दखिनहिया के दुइ ठो बाय, उ दुइ ठो ले आए रही अपने घरा से, एक ठो तू ले लिहू ओढ़ियो, एक ठो हम ओढ़त हई, ठीक बाटे? ठीक बाटे सखी, जब तुही तो सहारा एक ठो बनत ही हमरे, और के बाटे सहारा दिए वाला हमार सखी? तुही रहो अच्छे अच्छे, और कुछ नाई चाही। हाँ। बूढ़ा टूढ़ा लइके आ रहेन दू ठो कंबल, तो एक ठो ये ले ली हैं, एक ठो उन्हें दे दी हैं। अब हम भीख मांगी जाई हरियन वहरियन, बताई थन दियो, देखो। छोटकी का नाई दियतिन कौनो चीज केहू के, खाली हमरे सूझत है इन्हें। बहुत ही नहीं है, हमरे चीज में आग लग जाए, जर जाए, ऐसे नाई मतलब है बुढ़िया टुढ़िया बुढ़ंची से। अब वैसे ओकरे चीज में सोना चाल लटके के चाही। हाँ, हीरा जैसा चमके ओकर चीज। आँख फूट जाई, नाई लौकी एकरे दाइन की रात दिन करत करत मरी जाई था। घर से बहरे, बहरे से घर में, खेते में से जाओ आओ घरे करो, और ये महारानी बन के बैठी नहीं, नाई आँख फूटा था लौका था बुढ़ंचो के। नहीं तो पता नहीं कहिया जाई उलिट के ही मरी। ए दखिनहिया, दखिनहिया। का हुए बोलो, का महान ही? ये सोझे बैठी ही, नाई लौकत है। ये गोहूँ बनावत है सोझे, चिल्लात ही जौन इतना जोर जोर। तनी उहे जौन दू ठो कंबलवा लइके आए रहे है अपने घरा से, अब की तोर माई दिहे रही ही, ओइमे के एक ठो हमें दिहे है ओढ़े खातिर, एक ठो तो रखा रहा है ना। हाँ तो बूढ़ा बात हो, काहे चाही का ओढ़बू? नाही ओढ़ब नाही, कहती रहिन है ना, उहे चदरवा उठाई के, कंबलवा, उहे मने कंबलवा मोटका, उहे उठाई के दे देती, ओढ़ धरती है। हाँ, खदियरू के माई, इनके बहुत ठंडी लागत है, इनके पतोहिया दियत नाही ओढ़े ओढ़े कहीं है। दे दियो एक ठो, एक ठो हम ओढ़ी, एक ठो ये ओढ़े, और का, का करबू आखिर में धई के? गद्दवो तो रखा बाटे अम्मा, गद्दवो ले जाओ, दे दियो केहू कहीं है, हमरे नाही जूड़ी आवत, ले जाओ, दे दियो। हम नाही ठंडाइत रतिया भर, ले जाओ, तो तुम्हें दे दिया ना, ना तो फरात बाटे। नाही, नाही, गद्दवा का करब, गद्दवा नाही चाही, उहे कंबलवा चाही, दे दिए ना, भुलाए ना, इतना बताई दीत हन। छोटकी के नाई दे पावत हियो, छोटकी के तीन ठो बाटे, दू ठो रहा, एक ठो ले लियो, एक ठो हम नाई ओढ़ब, छोटकी के दे दियो एक ठो ही में से निकार के। काहे ओकर सामनवा हीरा हो, हीरा नाई देबू केहू के, हैं? हमरे ही खाली सूझत है। तू छोटकी के बीच में ना बोला करो, जैसे कि हम तोका जिज्जी कुछ कही त नाई है, जानियो कि नहीं, जहाँ रहा करो वहीं रहा करो। हाँ, हम अपन एक किनारे बैठ के गोहूँ बनावत है तो हमार नाम बीच में ना लेके आवा करो छोटकी बड़की, इतना बताई दीत हन, हम तोका कुछ कहे नाई जाइत हन। छोटकी के सामान काहे दिए भाई? तोहरे के मालिक है, हम अपने के मालिक है ना, हमरे के नाई है, जानियो कि नहीं। काहे तू उनके पतोह नाई हो? तू तो नाई हो उनके पतोह, नहीं जान परत है, हमही भर हुई, हमरे में दावा बा, तोहरे में काहे नहीं बा? खाए दिन तोहरे में बाय, खियावे के दिन तोहरे में बाय, दई दी है, खियाई दी है, और करे के दिन कोनो चीज देवे के दिन हमरे में बाय, अब दिए बदल हो। कुछ देय के रही, खाए पिए के रही, तो ले जइहें छोटकी के लगे, कौनो काम रही, तो बड़की के लगे, बड़की के लगे ले ले अइहें। हलो, ई करो, ऊ करो, यही करत करत मरी जाइत है। आँख फूट है, नाई लौकत है, सबके पतोह नैहरे जात ही, सबके बिटिया अपने घर से आवत ही। अब ये बूढ़ा टूढ़ा बुढ़ंचा नाई भेजे चाहत ही। जौने घरे परि गएन है ना कि कचाई जाए के परत है, एक ठो जेठानी के मारे। जल्दी अलगाब, तू टेंशन ना लियो, जल्दी अलगाब। पता नहीं कहाँ से एकर मुँह देख के एकरे घरे पड़ि गएन, देख गई नाई जानत रहन कि इतना नागिन ही ना इतना आए हुई ते के घरे। हे दखिनैया, हे भतार काटक बिटिया, हे भतार काटक बिटिया, मने कहिया जाबू अपने नैहरे? जात हियो, तैयारी बनावत हियो नैहरे जाए खरतिन, हैं? नैहर में कुल धरा बाटे, यहाँ कुछ नाई रहत ससुररिया में। नैहर में सोना चांदी रखा रहत, हीरा मोती तहार माई दादा दिए थिन दलिद्दर एक बिटिया, का जनी कहाँ से हमरे घर में आइके पड़ि गए, एक तिनका ना यहर वहर होवे देत आपन। हे बूढ़ा, दलिद्दर एक बिटिया ना कहू, ना हमरे माई के गरियाऊ, ना हमरे दादा के गरियाऊ, इतना बताई दीथन, इतनी ही इज्जत बाटे। हैं? का लेबू, घर दुआर लेबू? इतना कुल दहेज दिहिन हमार माई दादा, हैं? इतना कुल सामान दिहिन है, इतना पैसा दिहिन है, नगद यही खातिन झगड़वे करे खातिन तुमसे रोज। पता नहीं कौन कौन बेमत कह के दिहिन है। अब इनके रोज तनवे नहीं सूझत है, तनवे मारे के नहीं ठेकान है, कहाँ तक मरी है ये, पता नहीं कहिया मरी। रहाई दो बहिनी, रहाई दो, रहाई दो, झगड़ा ना करो हमरे नाते अपने पतोहियन से। नाई चाही हमें कुछ, हम मरी जाब ठंडिया भरे में, लेकिन हमें कुछ नाई चाही अब। अब रहाई दो, झगड़ा ना करो। इन्हन बहुत सुनाए ढारत ही, तुम्हें बहुत सुनाए ढारत ही। हमरे ही मेर हलिया बाटे तोहरो ई। का करे बहिनी, बुढ़ापा मजबूर हो ही जाए के पड़त पतोहन के आगे। इन्हन नागिन आए ही, नागिन डस लिहे तो लहर नाई दिहे, कान कोने घर से उठाए लान, जनता नाई रहे, नाई ई मेर पतोह ना लाए हुई, भूखे मर जाइत, बुढ़ाई जाइत, लेकिन ना लाइत। मर जातू तब्बो नीक रहत बुढ़ंचो, मरी जाओ भूखे, जाइत हन अब की नैहरे ना, अब की आइब नाई लौट के। हरदम मुँह बना रहत है।